अम्मा, ओ अम्मा। ला आए बेटवा दुलहिनिया आनि के। अरे फोन ओन कर देतू रस्ता में रहतू तब। देखा, अच्छा अपने बड़की पतोहिया के बोलाई थे। पतोहिया रे, ओ बड़की, ला आती धार वार दइ दे आए। आवत होई, आवत होई बड़की भाई धार वार लइके। चाचा हुनका नहीं बोलाए रहे का आना पठौनी करवावे में? ए अम्मा, बोलान त रहे, गाबै नहीं भे चाचा होर त हमहिन चले गए ना फिरी। ई परिवार वाले तो यही तना करत है। जब इनके बियाह शादी रहा तो हमरे पंचन घर भने चुल्हिया नेवारी नेवता, इतना काम धंधा करेन तो इतना दौड़ा धूपा करा सब कुछ। आ तोर बियाह परा तो कौनेरे नहीं देखाते बिना सत्तर दई के बोलाए। अब आना पठौनी में यहाँ कहा गवा तो वहूँ नहीं गए। अरे रहे दी अम्मा, का करे, हम आनी लायन का, उनके बिना हुआँ आनी ना जाई दुलहिनी? चल ठीक है बेटवा, लेकिन आगे से ध्यान रखिस हो। अबे तोरे चाचा के बेटवा के बियाह परा, दोबारा न वहीं पठवही बोलाइन ना तो जाए के जरूरत नहीं ना। इतनी देर कैसे लगाए दिहो, आय? तोहिने से घोराई सुनाई नहीं परत है, दुलहिन दुआरे खड़ी। आई त रहन सासू अम्मा, थोड़ा देर होई गई, आई त रहन। जाओ, धार वार दई के जाओ, नी भीतरे ना आया, जय शीतला मैया का। जो ना लाए बलाए हुए टरी जाए भाई। चला सासू अम्मा, हम धार दई दी ना, लइके जाए इनका अंदर, बैठा जाए छोटका का, आ हम अपन जौन है कि नी भीतरे ना आई जाए। हाँ, हाँ। चला दुलहिन भीतरे बैठा चला। जा बैठल जा, हमहू जाइत जा थोड़ा बाहर कौनो काम। ठीक है सासू अम्मा, पैर लागी। खुश रहा बहुरिया, बनी रहा, निकी रहा। चलो भीतरे बैठा चला। बैठी है पिंकी बिटिया, जा पछरा वैसी दादी का बैठा दिया। चलो अब बड़की पतोहिया रही, अब छोटका बेटवा का बियाह कई दीना, समझा हम गंगा नहाए ना। अरे बनवारी के महतारी, दुलहिन अनवाए लिहो आए, बोलउबा नहीं भई के ला दुलहिन के हाथे खाए पी लई। आ सुंदरा बच्ची आ बैठा, अब घोराई थे दुलहिन का, बड़ी संस्कारी हमारी पतवा है। कैसे जाने के हमार संस्कारी पतवा है? अब बियाहे माई दोबारा चालक अब फिर आई, अतनी जल्दी अपने दुलहिन का पहचानी गई पतवा है का? अरे एक्कै झलक में, एक्कै नजर में इंसान पहचान जात है। हाँ सुंदरा बच्ची, काल संझै का आई है, कपड़ा लत्ता बदली, दूसर चेंज करी से, आ खाना वाना बनवावे में तनी फारवर्ड फटाफट सबका परस रही, खवाए रही। अरे तो हमरी तई कुछ बनवाए लियो। दुलहिन, ओ नइकी पतवैया। का हुआ सासू अम्मा? का हुआ सासू अम्मा, आपका कुछ चाहिए? ए दुलहिन, ई काकी लागे आई हमें, तनी कुछ बनाई चुनाई दे तू। पाए छुई काकी। अरे पतवाह तो बड़ी संस्कारी, खुश रहा पतवाह, बनी रहा, नीकी रहा। जा पतोहिया कुछ बनाए ला, जौन है कि काकी खातिनी। ठीक है सासू अम्मा, हम अबहिन लाई थे बनाए के। हाँ हो सहिन में बनवारी के महतारी, बड़ी सुंदरी पतवाह, बड़ी नीक पतवाह है। देखा तो नहीं एक हमारी मोटका, वो घुसी रहती है भीतरे तो भी निखरे के नावे नहीं लेती, का जनी का धरा उठावा करती है। अब एक यह देखा केहू आवे चट्टे पट, देखा पाँव लागी चट्टे पट, अबे देखे बनाए चुनाए के लइके आई। बिटिया का हमरे फिराक फाट के, सोची थोड़ा सी दई, कई रोज से टेम निखारी थे, टेम नहीं मिलता। दीदी जी। का या छोटकी? दीदी, आपसे थोड़ा जौन है मदद चाही। कहाँ है बोलो, कैसी मदद चाही? ए देवरानी, तुम हमार देवरानी नहीं, छोटी बहिन समान हो। जौन कहे फोन करे, खोल के कह दिन करो, तिनका संकोच न करा करो। बताओ कैसी मदद चाही? अबे नहीं, नहीं, घर में आई हवे, अबे जौन है धीरे धीरे अपन जौन है तुम्हारी आदत ही परी जाई, न नीक लागत होई। अबे ना नई नई आई है। नाही दीदी, ऐसी तो कौनो बात नहीं ना। उ का है ना दीदी, एक जनी काकी आई है, दुआरे बैठी है सासू अम्मा के साथे, ता वहाँ कहिन कि जौन है कि वही अम्मा, सासू अम्मा कहिन कि जाओ चाय पकौड़ी बनावाए लाओ जाए जौन है कि बड़की जिज्जी से, तो वह हम कहा कि लाओ जौन है कि आपसे थोड़ा मदद ले लई। अरे तो छोटकी माँ, काहे कहिया शरम कौनी? चलो भाई, हम बनाए दे फटाफट, चलो, दे आई चले काकी कहिया, फिर अपन खाए लिए काकी, चल। ठीक है दीदी जी। कौनो काम कहूँ न करे, शर्मावा न करो, ना आवा करे तो हमसे जौन हेल्प मांग लीन करा, शर्म लिहाज के नहीं। हम जौन है छोटी बहिन समान, हमका दीदी कहतू है, हैं? दीदी मनतू नहीं ना, बड़ी बहिन की तरह हम तुम्हारी हैं। चलो, चलो फटाफट रसोई में चूल्ह बारी के बनवाई लीन जाए, चलो। अबे हमारी पतवाह बनौता होई, झटपट अब्बे लइके आई। नीक नीक पकौड़ा सकौड़ा बनवाई लिया तू चरफर चरफर तई। हाँ, हाँ, बनाई दई, बनाई दई। देख लिहे सुंदरा बच्ची, इतनी बियार होई गई, अबे हमार बड़की पतोहिया मिले तक का नहीं आई तुमसे। का जनी का करा करत भीतरे घुसी। सबके आपन आपन स्वभाव रहत अलग अलग। बस ये हमारी जेठानी जल्दी से बनाई दिए, हम जल्दी से दे आई जाए, आ केहू का पता न चले कि हम नहीं बनाए ना। अब खाए भरे के सबका एक घान बनी गई। चलो तुम पानी ले लियो, हम पकौड़ी ले लई, दे आई चले। नहीं, नहीं दीदी, आप काहे तकलीफ करी हो, हम खुदे जौन है कि दे अउबे जाए, आप जाओ, आप जाओ, जौन है सिलाई मशीने बैठो जाए, जौन काम करे के होए करा जाए, हम पकौड़ी दे अउबे। अरे बड़की जिज्जी। हाँ, हाँ, कल्लू की अम्मा, आ बैठा हुआ है। बड़की जिज्जी, नईकी दुलहिनी आएगी तुम्हारे हियाँ, बतउबा नहीं भई। काल्हिन त लाए छोटकऊ आनि के। पकौड़ी बनवाए बड़की जिज्जी? हाँ, हमहिन बनाएन चार ठई, तई आई हैं, काकी बैठी हैं, तो वह जौन है कि छोटका कहिन कि तनिक हेल्प कर दियो दीदी, तो हम कहेन इमा शरमाए कौन बात है, घर मा आहिन, तुमसे बड़ी हन, जेठानी आहिन, तुम्हें बड़ी बहिन समान हन, कहि दीनी करो। तो वह बनाएन, हम जाइत रहन दिए, तो कहती नाही दीदी, तुम ना जा, हम दे अउबे, जा अपन जौन है मशीनी बैठो जाए, काम धंधा करो जाए। बड़ी समझदार हमार देवरानी। समझदार है कि वह उल्लू आए तुमका बनाए रही, हैं? तुम उल्लू बनी रहा यही तरह। का कही है कल्लू के अम्मा? कुछ नहीं कहित रहन बड़कई जिज्जी, हमार ब्लाउज सीगा कि नहीं, छाड़ी गन है जौन। हाँ, हाँ, सी गवा, तुम्हारो सी गवा, उनके नंचुन के महतारी का सी गवा, दुई जन का सी दीना रहा है। कतनी सिलाई लिया तू है? अरे सिलाई कतनी लइत है, वह जौन है 80-90 रुपया, अउ कत्ती सिलाई लइत है। अच्छा दीदी, हम जाए रहन दे आई जाए काकी हुने का। कल्लू के महतारी, जा तुमहू बैठ के हुआँ खाए लिया जाए एक प्लेट मा सब जनी। नाही, नाही बड़कई जिज्जी, हमार ब्लाउज दे दी, हम खाना खाए पी के आए ना। जा अच्छा बच्ची, फिर लइके चली जा, हमहू जाए मशीनी पा। ठीक है दीदी। देखे बच्ची होरी, बनाए के धरिन बड़का, आय, अब परसे गई छोटका, ना निहारा छोटका का होई बड़का, कहूँ पता ही नहीं कि बड़का का बनाइन का नहीं। कितनी सीधी साधी बड़की जिज्जी उल्लू बनी रहती हैं। इनके नईकी पतवा का चाल ढाल हमका ठीक नहीं लागत, इनके देवरान के बड़ी चालू चंचल लागत है। बड़ी ब्यार होई गई, अब्बे तुम्हारी पतवा कुछ बनाए के लइके नहीं आई। लियो आई गए हमारी पतवा। हले काकी, आप खाए के देखो। सासू अम्मा, आप खाए लियो, प्याज के पकौड़ी आही बनाएन चरफर चरफर। देख लिया हमारी पतवा कतनी मेहनत करिके लाई दुपहरी मइहाँ बनाए के, तनी घामे मइहाँ चूल्हा उल्हा बारी के जौन है। खा बच्ची सुंदरा। बड़की पतवा तो अब हमारे भीतरे से नहीं निखारी। नहीं, नहीं, पकौड़ी तो बड़ी गजब की बनाइस ही। एकदम यही तना के तुम्हारी बड़की पतवाहा के हाथे के बढ़िया खायन है। बड़ी नीक पकौड़ी बनाइस ही। अरे, अरे काकी जी, खाए लियो। बहुत स्वादिष्ट पकौड़ी बनाइस ही, जैसे तुम्हारी बड़की पतवाह के हाथे मइहाँ अन्नपूर्णा देवी बसी, वही तना तुम्हारी छोटकी पतवाह का। हाँ, बड़की पतवाह बनाई लिया, लेकिन हमार छोटकी पतवाह कम थोड़े है। चला बहिनी, चलवई त करइन का चाही, शुरुए से सीखा के चाही चलवई, जौने नाव नेहारा हमरे रहाई। बहुत आपन राज चलाए लिहिन बड़कव। हाँ, अब ई घर मा आए गएन तो राज त हमहिन का करे का। करे जेठानी ना होए देवरानी कहिया, यह त हम चाहित कि मेहनतियो ना लागे और हमार रुतबा बना रहे। खाए लियो काकी जी, और ले आई, एक घान और बनायन है। नहीं, नहीं, बस कर पतोहिया रे दुलहिन, बहुत नीक पकौड़ी बनाइस ही, साक्षात तोरे हाथे मा अन्नपूर्णा माई बसी हैं। खाए ले बनवारी महतारी, बहुत नीकी पकौड़ी है। खाओ, खाओ तुम, हम तब खाबे करब रोज, हमार पतवा हमारे घर मा रही तो। चला मशीनी काम खतम होई गवा, तनिक आराम कर ले माँ, दोपहरी में लाग गए गर्मी। इतनी देर से पकौड़ी सकौड़ी बनावा, फिर आयन त दुई ब्लाउज और सिला है, अब मारे जैसे थकावट ही लाग गए। अखियाँ नींद से भरी, रजऊ कहाँ रहा, रजऊ कहाँ रहा, बलमू कहाँ रहा। अखियाँ नींद से भरी, रजऊ कहाँ रहा, अखियाँ नींद से भरी, रजऊ कहाँ रहा। हमरे दुआरे एक निमिया का पेड़वा, निमिया का पेड़वा हो, निमिया का पेड़वा, खाई लियो शीतला कसम, रजऊ कहाँ रहा, रजऊ कहाँ रहा, बलमू कहाँ रहा, अखियाँ नींद से भरी, रजऊ कहाँ रहा, अखियाँ नींद से भरी, रजऊ कहाँ रहा। बढ़िया नींद आई गा, सोई जाई, जुड़वनिया लागी रही। ई देखा, नानी का देख लिया, नानी का हियाँ सोए रही। काकी आए के चली गए, पकौड़ी खाए के चली गए, और नानी उठ के गई नहीं कि ला पैलगिन कई लई जाए। पतोहिया, ए पतोहिया, अरे पतोहिया रे। का है सासू अम्मा, का बात है? का बात है? बात तुमका नहीं पता का है? अरे बाप रे बाप, ई सासू अम्मा काहे का बिगड़ी है? काकी आई है, दुआरिया बैठी रही, हमार नईकी दुलहिन चाह पकौड़ी बनाए के दई दीस, खवाए पियाए दीस, पैलगी कई लिहिस, हैं? आ तुम हियाँ परे परे दुदुआतु है, तुम्हार सोवे के अलावा और काम धंधा है कब्बा हाथ है? अरे बाप रे बाप, ई पोल पट्टी कहूँ ना खुली जाए। ई हमारी जेठानी बताए न दिए कि हमहिन पकौड़ी बनाए के दीना। हमार नाव निहारा जौन है खतम होई जाई। हमार इतना बड़ाई कई रही सासू अम्मा, फिर हमार बड़ाई न करिहैं। कुछ तो जुगाड़ लगवइन का परी। ला झूठिन का थोड़ा डरामी कई लई। अरे बोली है कुछ? अरे ये छोटकी काहे जौन है हाथ जोड़े खड़ी पाछे रुआवत है? अच्छा, हमका लागत छोटकी हाथ जोड़े है, हमका लागत इशारा कई रही कि बतायो ना कि पकौड़ी हम नहीं बनावा। बेचारी हमसे मदद माँगे आए रहे। अब बताइ दिया बे सासू अम्मा से कि हम बनाए के पकौड़ी हमहिन तो दीना है, तो सासू अम्मा छोटकी कहिया हल्ला करिहैं, ना बताई रहै दई। बेचारी नई नौधा शादी भय, मदद करे के चाहिए हमका। अरे कुछ बोलिया नानी, हमारी नईकी दुलहिन पकौड़ी सकौड़ी बनाए के लइके आई, खवाइस पियाइस ही, हैं? अब कम से कम तुम तो पैलगी तो करे आइन सकत रही। मनई का कहत होई कि नईकी दुलहिन आई रही, बनाई खवाई रही, पैलगी कई रही, अब बड़की पतोह का जानी भीतरे का करत घुसी रहत है। अब छोटकी बेचारी बताए बैठी कि हम बनाएन, अब का करी, जब हम सारी सच्चाई बताई दियाबे तो सासू अम्मा वही का हल्ला करिहैं, बेचारी कहिहैं। अब हम ना कुछ बोली। ए सासू अम्मा, अब वो का है ना कि कलुआ क महतारी ब्लाउज लिए आई रहे, तो वह थोड़ा कंप्लीट करे के रहा ब्लाउज व्लाउज, तो जौन है कि वही काम में लागी रहेन, हम नहीं जाना कत्ती खन काकी आई, कत्ती खन चली गई। चलो, बात तो बनाए दीन हमारी जेठानी, अच्छा एक्टिंग कइ लीना। अब हमार जौन है कि नाव निहारो रही, जेठनिया कहीं एहसानो न रही। आगे से ध्यान रखो, कहू घर में आवे तो छोटकी पतोह निकरे, तुमहू निकरो, पैलगी करो, हैं, दुआ बंदगी करो, पानी शरबत बनाई दिया, हमार जौन है कि इज्जत तिनी बचाए रखो। मनई हमरे घर का नाव निहारा करत कि बनवारी घर का बात ही अलग है। ठीक है सासू अम्मा। ए सासू अम्मा, और कौनो काम रहा हुआ तो बताई दियो। तिनिक आराम करे जाइत रहन, थाकी गयन रहे। सिलाई मशीन के लगे बैठी रहन, बहुत सारे कपड़ा लत्ता रहे, सब सीन। अउ कौन काम करिया? दुंदुआ परे परे। हमारी नईकी पतोह सब कइ लेई। नईकी दुलहिन के आते ई जौन है लापरवाही करब शुरू कर दिहिन नानी। ला तिनिक आराम कइ लेई। बढ़िया आँख लाग गए रहा है हमरे। जेठानी दीदी, अरे छोटकी, आ इधर हमारे लगे बैठा हुआ, आओ। तुम्हार इशारा हम समझ गए ना छोटका, रोआओ ना। हाँ, तुमका हम देखो बचाए लीना है जौन है। अगर सच्चाई बताई दे तो यह सासू अम्मा कहती कि देखा पकौड़ी बनाइस बड़की पतोहिया झूठ बोल के, छोटकी पतोहिया लइके चली आई हमारे लगे। यही खातिर तुम्हार सच्चाई बताए नहीं ना, हम जान गए ना तुम्हारा इशारा। यही खातिर तो दीदी हम धन्यवाद करे आन है। उ का है ना दीदी, हम पढ़ी लिखी तो रहे ना, तो रसोइया चूल्हे काम हमारी महतारी हमसे कहीं नहीं करवाइन ही। अब घर की अकेली रहे ना, तो कहीं करवाइन नहीं, तो हमका ज्यादा कुछ बनावे चुनावे नहीं आवत है ज्यादा, जौन है कि हमारी अम्मा ही बनाई देती रही सब। और यही खातिर दीदी तुमसे मदद लीना है, लेकिन ये बात कहीं सासू अम्मा से कब्बो कहे ना। ना कहबै कहीं छोटकी, ना कहबै, काहे टेंशन लियात है? ऐ, रो ना, कहीं ना कहबै, ठीक है? ए दीदी, तुम कतनी अच्छी हो। अरे का बात करे छोटकी, अच्छी कहाँ है ना? नहीं दीदी, यही तना हमार हेल्प कर दीन करो, हमारो काम बन जाए और जौन है सासू अम्मा हमका हल्ला ना करे। वो का है ना दीदी, धीरे धीरे सीख लिया बाबा, नई नवेली है ना, इतना हमका कुछ आवत नहीं ना। कौनो बात नहीं छोटकी, तो टेंशन ना ले। यही तना अच्छी अच्छी कह के अपनी जेठानी का पटियाए रही। हमार काम बनता, भाड़ में जाए जनता। अच्छा चली तो दीदी, आराम कर लियो। अब का आराम करी रे छोटकी, अबे थोड़ी देर पहिले आराम करित रहन तो सासू अम्मा आई गई। अब जौन है कि आराम करे लागेन तो तुम आई गई, अब संझा होई गई। भैंसी कहिया जाए हरेरी पतेरी काटी लई जाए, खाना वाना अपन तब दी अपन चढ़ा दिया तुम। हाँ हाँ दीदी, टेंशन ना लियो। जैसी सिलाई मशीन वैसी धर दई जाने, लड़िकवा खेलवाड़ करे लागत है। हमार जेठानी कतना सीधी साधी बेवकूफ बन जात है। ला चुप्पे पहुड़ के आराम करी, खाना नहीं तो पाना बनउबई। अरे, तुम हियाँ लेटी हो? हाँ, तिनिक लेट गए ना, देखो तब भी तुम आई गए हो, बड़ी जल्दी ड्यूटी पर से आई गए। हाँ, अब जल्दी छुट्टी लइ लीना, चले आएन। हम कहन कि तुम जौन है कि घर मा कहूँ उबो ना। अउबे भैया तो चला घुमाए देतू ना, कहूँ घूमे के मन है, तिनिक बजरिया उजरिया घुमाए देतू। अरे नाही, घुमाए उमाए ना द्याबा बहिन, नई नवेली हो। अम्मा बहिन जौन है कि मिनहा करी। अबे हमरे घर के ई परंपरा नहीं कि नई नवेली बहुरिया जौन है घूमे जाए। ठीक है, अबे देखो हमार बड़की भौजी अबे कबो घूमे उमे नहीं जाते, तुम कहाँ जइहो? घर मा रहम, भौजी गई है घास पतेरी लावे, तुम खाना दाना बनाओ। अरे यार, पहिले के जमाना गए, अब के जमाना दूसर है। नई नवेली पतवाह रहा तो का घूमबे न करे? समझे के कोशिश करो यार, घूमे उमे कहिया हमका घुमावे में इहाँ कौनो इतराज नहीं ना, लेकिन अम्मा जान जाई तो अच्छा ना लागी। ये मनसवा तनी जल्दी हमारे कहा माने के तैयारे नहीं हुआ था। चलो ठीक है, कौनो बातें नहीं, नहीं फिरी। का करत जात पतोहिया? चाय का टेम होई गए, चाह बनाई देती तई। अब कहाँ गए बड़की पतोहिया? सासू अम्मा, जौन है कि बड़ी दीदी गई हैं घास लावे भैंसिन खातिनी। अब हम देखो चाह बनाए देत है। अच्छा, चलो हम दुआरे बैठी हैं, अब बना के अपन पठाई दिया। अरे यार, हम का कहित रहेन कि अम्मा कैसी चाय पीती हैं? कैसी चाय पीती हैं का? दूध के चाय पीती हैं, शक्कर वाली। हम का कहित रहेन, बुरा ना माने। अरे रीता, रोए काहे रही हो तुम? का करी, अबे तक का तुमसे हँसी बोल बतलाइत रहन, लेकिन अंदर अंदर हमार मूड़ बहुत पिरात है। कहित रहन कि नहाते तो चाह बनाई देतू, तो जौन है कि सासू अम्मा का दइ आई तो वही का जनिहैं, वे दुआरे बैठी, हमार हिम्मत नहीं परत चाह बनावे का। बस यतनी बात? चला अच्छा, अबे हम जौन है चाह बनाए देइत है, आओ, जौन है अम्मा के पियाए देइत, तुमका पियाए देइत, गोली रखी है मूड़ दर्द हुए वाली, आओ खाए ली, अपन ठीक होइ जाई। बस यहाँ इतना मदद कर देतू, हमार हेल्प, समझो एकदम नीक होइ जाइत, हम तो फिर हम खाना वाना बनाइत। अच्छा रोआव ना, तुम ही खटिया पहुड़ा आराम करा, अब देखा हम बनाए के चाहवा लाइत। अब मूड़ पिरात तो फिर का करा जाए? अरे वाह, सब उल्लू बन जात हैं। हमार जेठानी उल्लू बन जात तो हमार पति उल्लू बन जात। अब चुप्पे आराम फरमाई, को गर्मी में यहाँ चूल्हा बारे। तब दी एक ठे रील बनाए के इंस्टाग्राम पर डाल दे। अरे 24 घंटा घूंघट मा अम्मा जी हम रहब ना, मॉडल जुग कई कनिया हई, इतना सासत साहब ना। सास ससुर के आगे पर्दा मा हमहूँ लुकाई काहे, लुकाई काहे, खाई अपने मर्दा के कमाई, लजाई काहे। चलो, एक ठे हमार रीलो बनी गए तब दी, चाह बनी न गई। रीता, ए रीता। हमका किंचो नीक नहीं लाग कि तुमसे हम चाह बनवान, लेकिन का करी, हमार मूड़े मूड़ मार पिरात, मजबूरी रही है। कौनो बात नहीं यार, तुम रोतू काहे? आय? जीवन के सुख दुख में हर घड़ी में तुम हमार साथ दिहा, हम तुम्हार साथ दियाबे। लियो, चाह लइके आन, बढ़िया पी लियो, हम जाइत अम्मा का दे आई। अरे नहीं, सुनो तो, चाह हमका दियो, तुम इठे खटिया बैठो, तुम पियो, अबे हम पीत है, अम्मा का हम दे आई जाए, नहीं अम्मा कहिहैं कि चाय देखो हमारे बेटवा बनाइस। हमार अम्मा का कही? हमार अम्मा बहुत अच्छी, कुछ ना कही। अरे नहीं, तुम बैठो तो हम दे के आइत है, हमका दिए तो जाए के कौन हुआ। लियो अच्छा, दे आओ। अब दे आई जाए चुप्पे, जौने सासू अम्मा हमारी जाने कि चाय हम बनाए के लइके आन, छुट्टी पावा, मनसावा हमार नीक मिला। श्याम तेरी बंसी बजे धीरे धीरे। सासू अम्मा, लिए आपके लिए चाय बनाए के लायन है। अरे हमारी पतोहिया, तोहिन तो एक ध्यान दिया, कितनी नीक हमारी पतोहिया मिली, कितनी संस्कारी मिली है। ए पतोहिया, बड़की तो गई है घास पतेरी कहिया, जौनी तना काली फटाफट खाना वाना बनाए डारे रहे, वही तना आज बढ़िया नीक नीक बनाए ली संझा का। हैं, बड़कौनो आवत है ड्यूटी पर से, तोर जेठ। ठीक है सासू अम्मा, आप टेंशन न लियो, बढ़िया बढ़िया बनाए ले अब। जाई सासू अम्मा, हम तैयारी करी जाए। हाँ जा दुलहिन, तैयारी करव जाए। यही बितकी पतोह मिल जाए तो घर एकदम स्वर्ग बन जाए, स्वर्ग। बड़की जीजी, एक बात कही, बुरा न मानियो। का है कलुआ का अम्मा? उ जौन तुम्हार देवरानी है ना, बड़ी चालू चंटी लागत है, बहुत चालू लागत है। उसे थोड़ा बच के रहा करो, तुम बहुत हा सीधी साधी। का बहिनी, जौन तुमहू का, तुम्हार देवरान कतनी नीक, कतनी सीधी साधी है। अब कुछ नहीं बड़की जीजी, वही दिन देखेन तौन कही थे। अब पकौड़ी देखे नहीं, पकौड़ी तुमसे बनवाइस रहे, जौने दिन गए ना ब्लाउज लिए, आव दिए अपना गई है रहे वाह वाही लूटे। तब का भव, के बनावे चुनावे अबे थोड़ा कम आवत है। जौन है कि नए नौधा घर में आई है, हेल्प कर देत है। इमा चालू चंटा वाली कौनी बात है, तुमहू कल्लू के महतारी जौन पंचायत करतू है। चला कौनो बात नहीं बड़कई जीजी, तो आज तो खाना बाना बनौबे करी, अब घसेरी काटे घास काटे चली आई तो। हाँ हाँ, काहे ना खाना दाना बनाई, कल तो हमहिन बनाई लीने रहे, परसे खवाए दीस रहे, आज बनाई काहे ना, अब चली आयन तो। उ तो पता चलिन जाई बड़के जिज्जी कतना वह खाना बनावत है, सब काम वह तुमसे करवावत है, वाह वाही खाली लूटत, हमका बस पता चली गए वही दिने रहे। अच्छा चलो बच्ची, अपन अपन घास काट लिए, लइके चली दुनिया का पंचायत। एक आधी गाय दे तू कजरी वजरी बड़की जिज्जी। अरे का गाय दे बच्ची, हमार देवरान हुआँ अकेले है, जाई तनी घसेरी पतेरी लेके जल्दी से अपन जौन है कि देखी जाए का होई रहा का नहीं, हेल्प करवाए ले, बेचारी अकेले है। हेल्प करवावत करवावत तो तुमसे पूरा खाना दाना सब बनवाए ले। रेलिया रोका टिकट के बाबू, हम नैहरवा जइबे ना। रेलिया रोका टिकट के बाबू, हम नैहरवा जइबो ना। हम नैहरवा जइबे ना, कि हम नैहरवा जइबे ना। रेलिया रोका टिकट के बाबू, मजा। कैसे मजा मजा बिटिया? ए अम्मा, जेठनियऊ से बढ़िया बहाने से खाना पीना नाश्ता पानी सब बनवाए लेइत है। अबहिन अपने मनसवा चाह बनवावा। का करी अम्मा, ऐसा ड्रामा कर लेइत है कि एकदम पूछो ना, एकदम सब सीरियस मान लिया थे। हमार जेठानी बड़ी सीधी साधी। चल बिटिया, ठीक है, दिन दुगनी रात चौगुनी करू। आ तो हमसे ज्यादा एकदम मस्त, एकदम जौन है तेज निखरी। और का अम्मा, जैसे तुम दादी के साथे करतू रही, वही तना हमहू सीखे हैं सब चीज। बाप रे बाप, एका मतलब कलुआ का महतारी एकदम ठीक ही कहत रही। अच्छा अम्मा, चलो रखी थे। वो का है ना, हमार जेठनिया गई हैं घास पतेरी लावे, हमसे कह के गई हैं कि खाना दाना बनाए लिहा। तोहिका पता है अम्मा, जब हम नैहरे में नहीं करीत रहन, तो हम ससुरे में का करबे? अब वहाँ गर्मी में यहाँ चूल्हा केउ फूंकी? आय? अब चूल्हा उल्हा फूकबे, इतना महंगा फेशियल एशियल करवाए रहा बियाहे मइहाँ, अब फेशियल का असर हुआ हमरे मुँहे मइहाँ, कहूँ खराब अराब होइ जाई तो? ठीक है बिटिया, रख ले, अब कहूँ असना हुए केहू आइ जाए, रख फोन, बाद में बतलाइस फिर। सब बेवकूफ बने ही घर मा, चुप्पे आराम करी। अब अइहे हमारी जेठानी तो कह दिया अब हमार मूड़ पिरात है। अब सबूत दिए खातिर हमरे मनसवा है यही, कहिए हाँ भौजी इनका मूड़ पिरात है, हम तो चाह बना के इनका खुदे पियाएन। मूड़ पिरात है छोटका तुम्हार? अरे दीदी, तुम कही आई? लागत हमारी सब बात सुन लिहिन हमार जेठानी। जही अपनी अम्मा से बतलातू रही तही नहीं हम आयन। ए छोटका, हमरे विश्वासे के गला घोट दिहे तुम। हम तो तुमका एकदम छोटी बहिन मानित रहन। हम नहीं जानित रहन कि तुम जानी बूझ के नाटक करतू है। इका माने वही दिन हमसे पकौड़ी अकौड़ी बनवाए सब जानी बूझ के। इतना ड्रामा ना करे चाहिए छोटका। अब तो हम जिंदगी में यहाँ कब विश्वासो ना करी पाउबे तुम्हारी बात का। ए दीदी, हमका माफ कर दिया। हम सोचित रहन कि गर्मी में यहाँ चूल्हा उल्हा बारे में हमका करास परत है, ई खातिर थोड़ा नाटक करित रहन। ए दीदी, अब से हम प्रॉमिस करित है नाटक न करबै। चलो छोटका, तुमका हम माफ करेन है, लेकिन आज के बाद ई बीती झूठ न बोले। अगर तुमका नहीं खाना पीना बनावे के मन है, नहीं काम धंधा करे के मन है, तो हमसे बताए दीन करो। झूठ बोले के काम ना करवाओ, तो हमें थोड़ा गुस्सा लागत झूठ बोलतू तो। अच्छा चलो ठीक है, अब रोआओ ना। चलो, खाना वाना तो बनाए नहीं ना, हमका बनातू रही मैं। नहीं दीदी, अबहिन हम जाइत है खाना बनावे, अबहिन। हमार महतारी जौन जौन अपने जौन हमारी बड़ी मम्मी के साथे करिस, वह हम सीखे रहे ना, लेकिन हमार महतारी गलत रही है। हमका भी तो विश्वास के गला न घोटे के चाहत रही। हम जाइत है दीदी बनावे खाना। चलो, हमहू दू जनी देवरान जेठानी बहिनी बहिनी मिलके बनावा जाए खाना। आओ, कौनो दुख तकलीफ नहीं नी घर मा। तुम अगर हमका मनिहो जनिहो तो हम तुमहू को मानब जानब छोटका। लेकिन आज के बाद झूठ न बोले। अब बताओ भला, देवर बबुआ से चाह बनवाए लिए झूठ बोल के। सासू अम्मा का भाई सब बातें पता चल जाए तो का सोचे सासू अम्मा, आए? कौनो बात नहीं छोटका, रोआओ ना। अब वही दिन चाह पकौड़ी देखा हम बनाए के दीना हवे। आए, सासू अम्मा का दया है, हमका किंचो खराब नहीं लागे। अब यहाँ हमसे कहे कि सासू अम्मा से ना बताए, हम नहीं बताएन। लेकिन जौन है कि कब तक इतना चली, शादी ब्याह करके आई है, अब काम तो करेन का परी। ई का कहत रे बड़की पतोहिया? अरे मोरी मैया, ई सासू अम्मा सुनती रही का सब? अरे कुछ नहीं सासू अम्मा, समझाइत रहन थोड़ा। ए सासू अम्मा, हमका माफ कर दियो। जेठानी दीदी जौन जौन कहिन सब सच ही आए। हम ग्वाड़न गिरी सासू अम्मा, लेकिन आज के बाद से हम प्रॉमिस करित है कि हम खुद काम करबै। और जेठानी दीदी जौन कहिन कि अबहिन चाह बना के लेके गए रहे तुम्हें छोटके बेटवा, सही बात है, हम नहीं चाह बनान है, वही बनाइन है। ए सासू अम्मा, छोटकी कुछ कहे ना, बेचारी देखो माफी मांगत है। ग्वाड़न गिरे तुमका कौनो जरूरत नहीं ना। बतावा भला, हमरे विश्वास के गला घोटी दिहा। हम तो तुमका सबसे अच्छी पतोहिया समझित रहेन। सोचित रहन कि चला जैसे बड़की पतोहिया हमारी गुणवंती मिली, वही तना यहू के हाथे में अन्नपूर्णा माई बसी है। अब बताओ, ई तो खाने तक का बई नहीं बनाई, चाह तक का नहीं बनाई। सासू अम्मा, कौनो बात नहीं, रह दिया, धीरे धीरे अपन सीख जइहैं सब चीजें। अब नई नवधा है, अपने नैहरे कबो करिन धरिन ना हुइहैं ज्यादा काम धंधा, तो अकरास परिन जा सबई का। माफ कर दिए सासू अम्मा, हम जाई जाए खाना बनावे। उ तो कहा हम सब बातें सुन लेगन, नहीं हमार बड़की पतोहिया थोड़े बतौतै, ई तो छुपावा कर सबके गलती। सबसे नीक हमारी बड़किन पतोहिया है। बतावा भला, पकौड़ी बनाए बनाए दीस, खाना वही दिन बनाए के सबका खवाइस, तब खाली नानी परसी। हम जानी कि यही कर रही नईकी दुलहिन, लेकिन हमार बड़की दुलहिन जौन है करत है, लेकिन एहसान नहीं जनावत है, और न कहू का जौन है जाने दिए कुछ। देखे बहिनी होरी, बहुत नई नई दुलहिनी इतना होती हैं, अपनी जेठानिन का बहुत फायदा उठावती हैं। भलाई करें जेठानी, आ फायदा उठावे देवरानी, वहाँ कहावत ही। अच्छा चलो, काली वाली जौन वीडियो में ये भैया बहिनी होरी अच्छे अच्छे प्यारे प्यारे कमेंट करी ना, उन सबके नाम ले लीन जाए। सबसे प्यारा कमेंट है यसी बहिनी का, लिखिन है, बहुत अच्छा वीडियो है आपका, बहुत मजा आया, हमेशा मजा आता है, नाइस वीडियो। अब पिन प्लीज, पिन कर दिया रहा बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है सुनीता सिंह बहिनी का, लिखिन है बहुत सुंदर वीडियो। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है कोमल तिवारी बहिनी का, लिखिन है मोटका जीजी को कुछ ज्यादा ही सीधा बना दिया गया है। आपके वीडियो बहुत ही अच्छे होते हैं और एक सोशल मैसेज देते हैं। अच्छा, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका, कोमल बहिनी, बहुत अच्छा कमेंट, बहुत प्यारा कमेंट आपका लगा। अगला कमेंट है सैंडी दुबे भैया का, लिखिन है बहुत अच्छा लगा मोटका जीजी देखकर। बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। अगला कमेंट है रानी खान बहिनी का, लिखिन है कि मोटका जीजी जैसी सोच सब हो जाए तो जिंदगी और खूबसूरत हो जाए। गॉड ब्लेस you भौजाई। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है छोटू श्री भैया का, लिखिन है नाइस। बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। अगला कमेंट है शिव कुमारी बहिनी का, लिखिन है कि बहुत अच्छी वीडियो है दीदी। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है रश्मि श्रीवास्तव बहिनी का, लिखिन है सासू अम्मा जी आपने बहुत प्यारा भजन सुनाया है। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है रौनक मौर्य भैया का, लिखिन है दीदी जी आपकी आदत और आपके संस्कार बहुत अच्छे हैं, मन भर गया। बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। अगला कमेंट है एसके सोनी के नाम से आईडी, लिखिन है वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। अगला कमेंट है शशि श्रीवास्तव बहिनी का, लिखिन है बहुत ही सुंदर वीडियो है जीजी। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है मीनू देवी बहिनी का, लिखिन है बहुत अच्छा सोच है मोटका जीजी आपकी। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है अनमोल कश्यप भैया का, लिखिन है गुड वीडियो। बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। अगला कमेंट है रश्मि श्रीवास्तव बहिनी का, लिखिन है कि बड़की जीजी आपकी बातें बहुत अच्छी करती हैं, मन खुश हो जाता है। फ्रॉम प्रयागराज से। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है सबा खान बहिनी का, लिखिन है वेरी वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है सोफिया परवीन का, लिखिन है कि बहुत बहुत अच्छी वीडियो है आप लोगों की। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है आस्था पटेल बहिनी का, लिखिन है बहुत अच्छा वीडियो है। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है अपर्णा बहिनी वाजपेयी का, लिखिन है बुड्ढा का भजन अच्छा लगा। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है छोटू श्री भैया का, हार्ट वाली इमोजी दीन है। बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। अगला कमेंट है अंगूरी पाल भैया का, लिखिन है वेरी वेरी नाइस वीडियो मोटका जीजी। आयुष पाल गुरुसराय से, लिखिन है बुड्ढा ने अच्छा गाना गाया। बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। अगला कमेंट है तनिष वर्मा भैया का, हार्ट वाली इमोजी दीन है। बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। अगला कमेंट है अनीता कश्यप बहिनी का, लिखिन है नाइस 100%। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है ललिता कुमारी बहिनी का, लिखिन है सो नाइस दीदी। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट फिर से रश्मि श्रीवास्तव बहिनी का है, लिखिन है कि नाइस वीडियो, हार्ट वाली इमोजी दीन है। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है शिवा सिंह भैया का, लिखिन है एक नंबर वीडियो। बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। अगला कमेंट है अंगूरी पाल भैया का, लिखिन है आप बहुत अच्छी हो मोटका जीजी, बहुत अच्छा वीडियो लगा। बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। अगला कमेंट है पूनम कुमारी बहिनी का, लिखिन है कि आज की स्टोरी बहुत बढ़िया लगा और बड़ा जीजी बहुत अच्छा सॉन्ग गाया लगा। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है सबा खान बहिनी का, लिखिन है कि ब्रेड पकौड़ा बनाए नाश्ते में और दामाद जी के लिए। अच्छा बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद, जरूर बनावा जाई दामाद जी के लिए। अगला कमेंट है इशिका शर्मा बहिनी का, लिखिन है बड़की जीजी हमारी बहुत अच्छी हैं और ढेर सारा प्यार। बहुत बहुत दिल से धन्यवाद, आपको भी बहुत ढेर सारा प्यार। अगला कमेंट है अनीता कश्यप बहिनी का, फिर से लिखिन है बहुत बढ़िया वीडियो बनाई हो बड़का बहन। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है प्रशांत भैया का, लिखिन है बहुत अच्छा वीडियो मोटका जीजी, मजा आ गया और मेरा नाम प्रशांत है। बहुत बहुत दिल से धन्यवाद प्रशांत भैया आपका। अगला कमेंट है हमारी संजू पांडे बहिनी का, लिखिन है नाइस वीडियो जीजी। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है अर्जुन भैया का, लिखिन है अजीत, अजीत के नाम अच्छा नाम है और हार्ट वाली इमोजी दीन है। बहुत बहुत दिल से धन्यवाद अजीत भैया आपका। अगला कमेंट है विनय वर्मा भैया का, लिखिन है कि video was good, you don't make video every day और रिगार्ड विनय। बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। अगला कमेंट है अनमोल कश्यप भैया का, लिखिन है गुड वीडियो। बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। अगला कमेंट है राशि बहिनी का, लिखिन है बहुत सुंदर वीडियो बड़की जीजी, साधना मिश्रा तिलोई से हैं। बहुत बहुत दिल से धन्यवाद साधना बहिनी आपका। अगला कमेंट है मानवी गुप्ता बहिनी का, लिखिन है बहुत अच्छा वीडियो है। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है मनीषा वर्मा, विशाल वर्मा, पूरी फैमिली है। वेरी वेरी नाइस वीडियो लिखिन है अयोध्या से। बहुत बहुत दिल से धन्यवाद पूरी फैमिली का। अगला कमेंट है दीपक कुमार का, लिखिन है हेलो फ्रेंड्स। बहुत बहुत दिल से धन्यवाद, हेलो। अगला कमेंट है पूजा कुमारी बहिनी का, लिखिन न्यू वीडियो लाए जो आजकल चल रहा है स्टोरी बनाए। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका, जरूर कोशिश करा जाए पूजा कुमारी बहिनी। अगला कमेंट है किरण सिंह चौरसिया बहिनी का, लिखिन है कि जामुन तोड़ने का वीडियो बना दो, किरण सिंह उन्नाव से। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका, बनावा जाई, जरूर कोशिश करा जाई। अगला कमेंट है सागर के नाम से आईडी, लिखिन है दीदी मेरी दादी मालती जी का नाम भी बोल दो। अच्छा मालती दादी, बहुत बहुत आपका दिल से धन्यवाद, दिल से धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। अगला कमेंट है कीर्ति श्रीवास्तव बहनी का, लिखिन है, सच में आज मोटका जीजी का रोल बहुत अच्छा लगा और मोटका दीदी हमारे लिए भी चूड़ी लेना है। अच्छा बहनी, आ जाओ हमरे यहाँ, जरूर चूड़ी आपका पहनाई दीन जाए। कीर्ति बहनी, बहुत बहुत आपका दिल से धन्यवाद। अगला कमेंट है अनीता कश्यप बहनी का, लिखिन है, बहुत बढ़िया वीडियो बनाई हो बड़का बहन। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी आपका। यही के साथ जौन काल के वीडियो में भैया बहनी नाम लिहिन है, उनका फिर से एक बार बहुत बहुत दिल से धन्यवाद। और जौन भैया बहनी कमेंट नहीं भी कर पाइन है, उनका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। उम्मीद करी थे आज की स्टोरी भी आप लोगन के यहाँ अच्छी लगी हुई और आप लोगन से कहूँ से भी रिलेट करत हुए ऐसी स्टोरी तो जरूर आप लोग कमेंट करके बतावा जाए। और वीडियो कैसी लगी हुई अपनी अपनी राय जरूर कमेंट में दिया जाए। और वीडियो देखत देखत आप लोग वीडियो का लाइक कर दिया करो। और दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो चैनल का सब्सक्राइब कर दीन करो भाई। आप लोग जो नए प्रिय भैया बहनी दर्शक जुड़त हुए हैं, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय जरूर लिख दीन करो। तो तब तक के लिए बहनी होरी मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।